एक सेकंड। का हो? क्या? का कहता? लहसुन खोदत ही भैया। अच्छा। अरे लहसुन की नाक मरी या निकारत है। क्या बात कर रहे हैं? का हो, तू लंठा यहाँ का? नाही। हैं? नाही। अबे साले। अरे लहसुन है कि नाग मरी तोका दिखा दिया। लेकिन उज्जर उज्जर चमकत है शायद जैसे नाग मरी। अच्छा। हाँ, कहत है। हाँ, हाँ। एक बात बतावा। हाँ। खेतवई तो है या? आए होए चाहे जेके होए, उसी का मतलब है, काहे? और नहीं बताउबे तो खेतवा तो है या, अधिया लीन? Good question. नहीं, ना अधिया ली, नहीं नतिहावा, हम भाई खेते में ऐसे देखान तो हम कहे चली खोद ली। हरामी हो। हैं? अच्छा। हाँ, हाँ, अब कहे एक बात बतावा यार। हाँ। तू हमरे पीछे हाथ धोइ पड़ गया है का? काहे? अरे, वो दिन ऐसे बगिये में गया, कटहर तोड़त रहा। हाँ। ठीक है। आज हमरे खेते में आइके लहसुन खोदत हा। क्या बात कर रहे हैं? ई तो हाँ या भैया? अबे साले। नहीं। तो? तोहरे रहन। हाँ, सोई के उठे आज भूल गया। अच्छा, सही में? हाँ। ये हमारा खेत रहा? हाँ। अच्छा, ए बाबू तो हमरे को बताउबे न भए नहीं। हाँ, तो नहीं, बाबू के वजह से बच जात है। केकरे वजह से? बाबू की वजह से। हाँ, तोहरे बाबू के हमरे बाबू के बहुत गहरी दोस्ती रही। हाँ। वही की वजह से बच जात है। अच्छा। ना तो कम ही बांध के पेड़वा में निमिया के नंगा कई मारी। के कहिस तोका खोदे के लहसुनवा? भैया, केहू कहिस नाही, अब झुरा गया था, हमके खोदिन ली काहे बरे। हाँ, तो खोद लिया। हाँ। अब एका तू पूरा खोदबे, खोदा, हाँ। वहीं बैठा है। और खोद एक बार ले चला जा भैया। ना, हाँ। लग जाबे ना। हाँ। लग हम जा। तो भैया, आधा तू ले ले, आधा हम ले लेबै। ये बड़ी अच्छी बात कही। हाँ। ऊपर के हाँ, हाँ। तू ले ले। अच्छा। नीचे के हम ले ले। सही में? हाँ। पक्का? पक्का। हाँ, हाँ, ठीक है भैया, ठीक। लेकिन भैया अपने बात से मुकरे जी। ना, मुकर। ठीक है ना? हाँ, तब तक हम टमाटर हाँ, हाँ, तो बैठा, बैठा भैया, हम खोदत है, हाँ? कब आया हो शहरवा से? अबे 5 तारीख के आए हुए। हाँ। भैया, एक ही गुटखा खिया देते। अच्छा। जा ले ले, सेठ इनका गुटखा दे दे हो। लेकिन एक सेकंड। ठीक है। दादा, एक ही गुटखा दे देता हूँ। कौन गुटखा चाही भैया? खाए वाला दादा। अबे साले। खाए वाला गुटखा चाही, ओकर नाम बतउबे कि वैसे फालतू है, वो गुटखा दे दे, गुटखा दे दे करता है। बात तो सही है। राजश्री चाही दादा। बड़ा हरामी हो बेटा। ले। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। जानता भैया, गुटको देवाए यहाँ, और कौनो काम धाम अगर जैसे मान ले पारे तो हम करवा देबा, दिक्कत जिन ला, हम बाटे। आए तोका काहे ना याद करब, गाँव प्रधान तू ही ना ना, तोका याद करब। भैया, हाँ का हाल है? ठीक है भैया। एक ही गुटखा खवा देते। भाग ये, भाग। गुटखा खवाए दे, गुटखा खवाए, प्रधानी लड़त ही का हियाँ? और थे तहूँ पे गुटखा लौटाओ, जा, मैं पैसा दे दिया अपन, जा। इनसे पैसा ले जाओ का गुटखा का। अरे ना यार, गुटखा खवा दे। दादा। का भा? ई गुटखो लौटा लेते। अरे यार, बोहनी पहाड़ ये तू ठक ना करबे, एक दाईं ले गया, एक दाईं लौटा ले। बात तो सही है। अब का बताई भैया, का भा? पैसो ना आया हमारे पास। तो का करे लेके आ गया यहाँ सवेरे सवेरे दौड़ा आया, जान तो पैसा न कौड़ी, रंडी देखे रोवाई, अब वो यहाँ पर जा, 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 जा। दिमाग खराब कर दिया सवेरे के पहर आई थी। तो दादा फ्री में खियाओ। हाँ, फ्री में खवाओ, हम यहाँ भंडारा खोले। आए, हाँ, बताओ, फ्री में खवा दिया। अरे, इतना रहा तो दादा, एक ही अरे, इतना रहा तो हमारे तो पूरा दुकानिया भरिया का करी, तो का सब वैसे फ्री में बांट देई। हाँ, हाँ, दे देते। हाँ, दे देते, भाग जाएंगे, जा, जा, जा। दिमाग खराब कर दे आज जब से आया। के राजा जी, भैये के बाजा जी, मजा में हमारा के देनी हंसा जाजी। थोड़ी बचटनी मलैया, गरम पूरी होई हंसा जाजी। देवी मुचकाई मोर कलैया, गरम पूरी होई हंसा जाजी। राती के राजा जी, भैये के बाजा जी, मजा में हमारा के देनी हंसा जाजी। थोड़ी बचटनी मलैया, गरम पूरी होई हंसा जाजी। पैर वाले कहे रहे करी हैया दबाई। कट, कट।